इसी अदा पे सनम मुझको तो प्यार आया हो, तेरी इसी अदा पे सनम मुझको तो प्यार आया। तूने लगाया गले से, तूने लगाया गले से, मेरे दिल को करार आया हो, तेरी इसी अदा पे सनम मुझको तो प्यार आया। हम औरतन के केतना सम्मान करित है भइया बाबू लोग, तुसे लोगन से अब हम का बताई। एतना सम्मान करित है कि घर के सारा काम काज हम खुदे करित है। झिनकू बप्पा, हे झिनकू बप्पा, हियाँ आओ, तनी चाय बनावे क है। अरे तो बनौतिउ ना यार, कउन हम हियाँ भगवनवा में हियाँ बैठा हन? चिनिया नाई है, लई तो आवा पहिले। अरे तोहार पेट होय कि इंडिया गेट, मने कलिहा 2 किलो मंगवाएन कलुहा से, तू कुल चिनिया उड़वाए दिहो। उ कलुआ के गलती है, कलिहा चिनिया लइके आवा बा, कुल चिनिया धोए दिही दहिजरी पूत। हम कहेन ई का रे, तो कलुआ कहे लाग कि हमरे मम्मी कहिन ही, कउनो सामान बाहर से लाओ तो ओका तुरंत धोए दीन करो। सत्यानाश होय तोहार। अरे तो ओका समझाए नाहीं पायू? सब्जी वब्जी धोवे के चाही, ना कि चीनी, चाय पत्ती, नमकीन। समझाएन, लेकिन तब तक बहुत देर होई गवा रहा। अब वहका तू ही समझाए पइहो, काहे से तोहरे चेला होय उ। अब ई कउन बात होय? मने वहका हम गलत बात सिखाइब? ई नाई जनतिउ तू कि कब्बो कब्बो गुरु गुरुए रह जात हैं और चेला शक्कर होइ जात हैं। झिनकू बप्पा, एक ठो बात बताई? एक ठो का, दुइ चार ठो बताओ। भगवान कसम बताइत है कि तू हँसी ना रोक पइहो। झिनकू क अम्मा, तुसे हम रामो राम बताइत है कि तुहैं हम देखित है ना, तो हँसी नाहीं रोक पाइत है। तुहैं देखिन के हँसी लाग जात है। गजब के बनाए दिहिन ही भगवान तुहैं बनावे वाले। अच्छा हाँ, बताओ, कउन बात बतावे जात रह्यो? उ अइसन भवा, सुकैया के मेहररुआ से झगड़ा होई गवा। ई तो कउनो नई बात नाई है, उनके हियाँ तो रोज झगड़ा होत है। नाही, एका जानो, तोरे जान के हँसी लागी। काहे के भवा, बताओ तनी। सुकैवा अपने लड़कवा खेलावत रहा, त के कहै लागल, "ला, ला, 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 केकै लड़का होय? अरे मोरे बच्चू, केकै लड़का हो? बहुत सुंदर लड़का है, केकै लड़का होय?" अच्छा। अच्छा नाई घंटा, बस वहकै मेहररुआ वहका खूब कूट दिहिस। बस उ कहिस कि तुका नाई पता है केकै लड़का होय। ए, सही कह्यो यार, लेकिन बहुत जने ऐसे अपने लड़कन का खेलावत हैं। अपने लड़कवा खेलावत हैं, तब्बो कहत हैं, "केकर लड़का होय, केकर लड़का होय?" बाज गयो भइया, कंपनी वाले मारे हैं, जीव कचुआए हैं। दिना भरे मइहाँ चार पाँच दाईं लगइहैं। ऐसा ऐसा टाइम पर लगावत हैं, भगवान कसम, तुसे का बताई। जैसे पकड़ के खड़ा हो, तैसे बाजै लागत है। का? अरे, जैसे साइकिल के हैंडल पकड़ो बैठे करती, तैसे बाजै लागत है। हेलो, हाँ, का भा भइया, का भा, बम्बई जात हो? कहिया? आजे? अरे, ई तो बहुत अच्छी बात है। Happy journey, happy happy journey, happy January. अरे सारे, अंग्रेजवे कैसे कहत रहे, वो नहीं सारे कह पइहैं। आपकी यात्रा मंगलमय हो मेरे दोस्त। आय, का कहो, तुहूँ चलबो? अरे नाही भइया, हम कहूँ न जाबै। नून रोटी खाबै, लेकिन घर दुआर छोड़ के कहूँ न जाबै। हमार आशीर्वाद सदैव तोहरे सबके साथे है। खूबे कमाओ, बाढ़ो जैसे पानी। तोहरे सबके खूब धन भरा रही तो हम्मे कउनो टेंशन नाई है। तोहरे है तो जान लेव कि हमरे है, तोहरे रही ना तो हम तुहसे सबसे कर्जा लेके काम चलाए लिया करबै। ठीक है, रखित है, पैसा कटत है। का भय? अच्छा, तू लगाए हो? अच्छा, चलो ठीक है, तब कउनो बात नाई है। चलो ठीक है, तू ही काट रहे हो। चले जातिउ, कुछ कमाए लेतिउ तो का होई जात? अरे झिनकू क अम्मा, तू नाई समझिउ। हियाँ के चटनिया रोटिया अउर हुआँ के चार मेर पकवान, यतनी पॉपुलेशन, यतनी ही गंदगी, यतनी अश्लीलता, यतना कंपटीशन, यतना पोल्यूशन कि तुहसे का बताई। मनई जीबे होय 80 साल, तो 60 मा निपट जाए। हम्मे भइया गाँव पसंद है, स्वच्छ खुली हवा, चाहे जहाँ बैठो मैदान कइ ल्यो। अउ वहाँ ससुरा 20-20 आदमी के लाइन लाग रहत है। बहुत जन के तो रोके रोके किडनी लीवर सब खराब होइ जात है। होई बीतू, देखायो आपन औकात। का भय बे? का बताई बड़के बप्पा, रोवाई आवत है। कहत रही जनवा दे देबे, तू कह दे हो तो। भाई का दहिजरी पूत, बताओ तो, बगल बनाए हो। तू ना समझियो बड़की अम्मा, ये दिल का मामला है। हाँ तब का, पूरे दुनिया में यहाँ तू ही दुई जने हो जानकार, एक तू और एक या मुसऊ बैठे हैं। काहे फोकट मा दुई बात खवावत हो यार? का भय बताओ भइया? बड़के बप्पा हो, कहत रही जनवा दे देबे, तू कह देबो तो। हमहू कह दिहन पर्ची आए है, हायल होत है, 2 दिन गन्ना छोलाए लेओ। फोनवे काट दिहिन तुरंते, जब से लगाइत है हमेशा स्विच ऑफ बतावत है। अब्बे दखिनैया से बताइत है तब तहार आशिकी निकरी। पर्ची तो आई नाई है बे, तो हायल कैसे होए लाग? हम अंदाजत रहन बड़के बप्पा। तुहरो लीला अपरंपार है ससुरऊ, मने तुहें इतनो नाई पता है। इंसान के लहजा बताई देत है, जबान बोलत है कि पैसा। हम तो उड़त चिड़िया पहचान लीत है, गुजरा गवाही और लौटत बरतिहा के कौनो कदर नाई होत है। एक बात जान लेव तू, अरे पहिले पढ़ो लिखो, मेहनत करो, पैसा बनाओ, पैसा कमाओ। कौनो लायक रहबो ना तो 52 जनी पुछिहैं, 52 जने पुछिहैं तुहका। और निकम्मा रहबो ना तो घरा वाले कुछु न कहिहैं, मजबूरी है उनके। लेकिन और सभे बैठिहैं तो यह बतुअइहैं कि फलाने के लड़कवा यस कमात है, फलाने के लड़कवा वस कमात है, धमाके के लड़कवा इतना कमात है। तो ई समझ जाओ, तो ई समझ जावा करो कि वह उनके कमाई नाई बतावत हैं, तुहें भियाई के जूता मारत हैं, जूता। का करी बड़के बप्पा हम, हमार किस्मतिया जब भगवान लिखत रहे ना, तो हम्मे लागत है कि सहिए ओराइ गा रहा। अब तुहसे का बताई, सुबेरे एक जने महात्मा जी हमार हाथ देखिन, कहिन, "बेटवा, तू बहुत पढ़बो, बहुत पढ़बो।" तो हम कहेन, "बाबा, यक्के क्लास मा 3 साल से पढ़ित है, पढ़े तो बहुत पढ़ित है, लेकिन ई बताओ, पास कब होबे?" तो पूछे लागे, "कइमा हो?" तो हम कहेन, "12।" तब कहिन कि 10वाँ मइहाँ कैसे पास होइ गए रहे हो? कापी मा 200-200 के नोट लगाए रहे हो का? तो हम कहेन, "नाही बाबा, कोरोना काल में प्रमोट भए रहेन, 95% नंबर आवा रहा, स्कूल टॉप किहे रहेन हम।" हाँ तब का, पेपर मा फोटो आवा रहा तोहार। तकै फिर पूछिन कि आगे का भय, तो हम कहेन कि हमरे स्कूल मा बहुत बड़ा फंक्शन भय, हम्मे वही स्टेज पइहाँ बलाइन, अब बलाए के पूछिन हमसे कि कल्लू ये बताओ कि तुम इतना परसेंटेज लेकर क्या करोगे? हमहू बतायन कि मैं कोरोना की वैक्सीन बनाऊंगा। तब हम्मे मास्टरो डांटिन, कहिन कि हरामखोरऊ, जेकरे वजह से बिना पढ़े लिखे तू 95% नंबर पाए गए हो, वनही के बुरा सोचत हो, ई तो दोस्त के पीठ पर छुरा घोंपब भय। मास्टर साहेब कहिन कि तू भविष्य में कब्बो पास न होबो। तो हम कहेन, बाबा, यह सराप मिला है हम्मे, यह का काटे के कौनो उपाय बताओ। बाबा कहिन, उठो बेटा, हियाँ समय न बर्बाद करो हमार। अब की तू कापी मइहाँ 500-500 के नोट लगायो। हमहू ऐसे पास भयन रहा। चलित है बड़के बप्पा अब। कहाँ? चलित है घरे, और कहाँ? अरे अच्छा रुक जा, आज हमरहिन घरे खाए ले। आजकल खाए के नाई टेंशन है बड़के बप्पा, लगन मा यही तो आराम रहत है। कपड़ा लत्ता थोड़ा ठीक ठाक पहिने रहो, चाहे जौने बराती मइहाँ घुस जाओ। बराती वाले सोचिहैं घरतिहा होए, और घराती वाले सोचिहैं बरतिहा होए। और चाँप के खाओ बढ़िया। और सबेरवा? बे, संझवे कइहाँ इतना दाब दीत है, इतना बैलेंस बनाए लीत है कि सुबेरवा भुखवै नाई लागत है। और संझा कइहाँ फिर कहीं ना कहीं जुगाड़ होबे करी। सीखो, कुछ सीखो लड़कवा से। ओकर नाव है कलुआ, वह के बाती पर ना जाओ। अकिल बतावत चलत है सबका, अब अपना सोए के उठत है 10 बजे, उहो जब दादा दुई लात मारत है तब। चाहे जवन होए, तुहसे तो नीका है। हमरे सिवाय पूरी दुनिया तुहैं नीक लागत ही। वीडियो कस लाग, कमेंट करके जरूर बतावें आप लोग। अगर वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो के यहाँ लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। जे लोग गायत्री कार्टून 04 पहली बार देखत हो, उ सभे चैनल सब्सक्राइब जरूर करत जाओ, ताकि जैसे ही ऐसन कार्टून वीडियो चैनल पर पड़े, तैसे सर्र से आपका मिल जाए। मिला जाए अगले वीडियो में, तब तक आप लोग स्वस्थ रहें, मस्त रहें, व्यस्त रहें और देखते रहें गायत्री कार्टून 04।